बाबू साहब, बाबू साहब। का हो बुद्धू? हाँ। इहाँ सोवत हा? का भा? अरे अलुइया बोए का, ओकर कोनो गोड़े करा है? तो जा गोड़ आवा ना। हाँ? जा गोड़ आवा। का होइ गा है तुम्हें? अब पहले तो गोड़त ओड़त रहा है। का होइ गया, का हम इंसान जिंदगी करत रहा भाई? आए जिंदगी का यार, भाई, भाई को बाटे। अरे तो कौन का, हम अकेल ना गोड़ पाउब भाई, कौन गोड़ पाउब? पहले तो गोड़त रहा, अब का होइ गया तुम्हें? हाँ, पहले गोड़त रहे तो का सारी जिंदगी हम गोड़ते रह पाए? तुमका कुछ केहू सिखाई दे है का? हमका की का सिखाई? अब पहले करत रहा, अब नहीं करत है। हमका केहू सिखाई उखाई ना जाए। चल का बात है, हमेशा हमसे बहुत काम करावत है, हम भाई इतना काम कर ना पाबो, बहुत साफ बात है। इस तरह भाई बनबो न करे। हाँ, बने ना बने तो, ना बने तो अलग-अलग बांट दे, सिस्टम खत्म कर, अलग-अलग बांटा, आधा-आधा हिस्सा लागे। ठीक है, फिर बांट लिया, का करे के है? चला ठीक है, तू जा सरपंच का बुलावा और अपन बुला के बंटवा। चला फिर कइ लीन जाए अपन। चला बुला के लावा जाए फिर। चला फिर उठा। चला। आवा। भौजी यहाँ है? अब भौजी का भाग गई? हमार मेहरारू तबे आइयो ना आया है। चला तब वो बांटब, चला बिहान जा ससुरारी, बिया लेके आओ। चला पहले बुला के लावा। चला बुला के लावा। चला। चला बुलाए लावा जा सरपंच का, उनका के का बुलाए के लउबिया, कौन सरपंच का? आ जो सरपंच, हाँ, और चला बुलाए के लावा, चला। एक ही चला, हमू ना ही, हमू है रास्ता। पता नहीं कौन कौन न्यूज़ छाप देत है यार एमा। कल इंडिया पाकिस्तान के मैच रहा है और पता नहीं इंडिया जीतिस कि नहीं। कौनी कहती है? हाँ, यहाँ। बाबू साहब। का हो बिद्दू चला, का हाल या है? कैसे चले भैया? बाबू साहब, उहे घरा बांटे के रहा ना। हाँ। हाँ। तो घरा बांटे के रहा है? हाँ। तोरो बाटे का? अरे, हमार भाई हैं, अबे दोनों जने। अच्छा, अच्छा। बैठा, बैठा। एक उठा रखा हूँ तो। बैठा। अरे भैया, गंदा हो जाए ना ये, बैठा। बतावा, हाँ, समस्या का है? पूरा बतावा, खुल के बतावा। हमारे दू जने के अबे ताई एकदम चलत रहन, मिली जुली चलत रही। हाँ, हाँ, वो तो हम तो जानते रहे, बतावत रहे। हाँ। का बंटवारा कर दिया। हाँ। हाँ, सब चीज ही में। तो अभी के आप बतावे, एका बंटवारा कर दिया। सोच ले, तोहार दू जने के तो पहले बहुत बनत उनत रही ही। अरे, जहाँ साहब का करी, अब इनके मत मारी है ना। जहाँ जात रहा, देखत रहे, दुनो जने साथे उठत रहा, बैठत रहा, जहाँ जात रहा, जौन काम करत रहा, साथे करत रहा। केकरे सिखे में लाग गया तू दुई जने? ये नहीं, हमसे ज्यादा काम करावत है, हम इनके साथ में रहता हूँ। हाँ। तो तू बुद्धू है, तू चालाक है, हाँ? हाँ। अच्छा, चला ठीक है। तो कब का पंचायत रखत है? जब का आपके कहा है? चला ठीक है, मंगलवार का रख देते हैं। चला। मंगलवार का दो चार जने का और एक आध दो जने को बुला ले, हाँ? ये ले लिया। ई सब भैया, ई सब नहीं होते। अरे ले लिया बाबू साहब, हमका जवन है जैसे बुद्धू वहाँ बुद्धू के उनका जमीन देहा। हाँ। ओकरे बाद जैसे आहे उन्हीं उनका वैसे देहा। चला ठीक है। कहो यार, आज मंगलवार है ना? हाँ बाबू साहेब, आज मंगलवार है। आज यार उनके बुद्धू चला के यार पंचायत किया है, चला देखी तो। आवा चला तो। आज मंगलवार, आज का कहे यहाँ है सरपंच आवे का? चला ठीक है, आवे दिया। हाँ। ओकर सामान वामान इकट्ठा कर लिया, बांटे के है आज। आज बस बंट गया आधा आधा बस। तो अपने भौजी कह दिया निकलवा लिए सामान। चला ठीक है, निकाल। वाह, आई गए, वाह, वाह, आई गए। चल। अब बाबू साहब। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा, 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 बैठा। ई का बा? ए, ई कट्टा अटे। उ हल्के में ना ले आऊ, वैसे नहीं ना। ओमा झाड़ू आई। ओमा बारूद निकलत है। झाड़ू आए, सफाई कर्मी के है का? इतना बॉडीगार्ड है, सफाई कर्मी है। बॉडीगार्ड है। झाड़ू लेटा रहता है। हाँ, वो तारे दिया, वो कट्टा ओकर काटे उ। ए बाबू साहब, चलो ठीक है। छगड़ी है, हाँ। बाल्टी है, बाल्टी है, कम्मर। कम्मर है। और ठीक खटिया, जौने बैठा। अच्छा, हाँ, खटियो है। हाँ। तो ई छगड़ी कैसे बटे? छगड़ी में आधा आधा हिस्सा है दोनों जने का। जैसे एक दिन तू का कहते चरावा, एक दिन वो चरावे, ये तरह न हो पाए? नहीं, इस तरह न हो पाए। नहीं। तो एमा बटे आधा आधा। आधा, 1/2 हिस्सा लागे। चला ठीक है, जोन ई छगड़ी के पीछे की तरफ पार्ट है, हाँ। एका चलाक ली है। अच्छा। और जोन आगे तरफ जेमे मुँह है, हाँ। ओका बुद्धू तू ले आ। चला ठीक है। ठीक है। और ई बाल्टी है, हाँ। बाल्टी में बाल्टी में आधा आधा कटे। कटे? हाँ। तो एका कैसे कटबे फिर? एका कटे। टूट जे, हमें को पनिये ना आए। अरे बाबू साहेब, आपका न तोहार फायदा होए, न तोहार होए। तो बांट दिया फिर, अपने हिसाब से बांटा। चला ठीक है, अगर बाल्टी के पानी भरा रहे, हाँ। तो ई चलाक के आ। हाँ। और अगर बाल्टी के पानी खाली रहे, जान लिया तोहार आ। चला ठीक है? ठीक है। बाल्टी भर दे। ओकरे बाद अब आहे कम्मर, हैं? हाँ। तो एक कम्मर दिन में, रात में, ठंडी के महीने में ये ओढ़ी और दिन में तू ओढ़े गर्मी के महीने में। ठीक है। हैं? ठीक है। और खटिया है। खटिया है। खटिया कैसे करबे? खटियो कैसे करबे का? आधी आधी कटे हो ना। सब में 1/2 होए। अगर काट देबे तो फिर दोनों जन फायदा न रहे में। हाँ। तब? तो एमा ई करा, हाँ। दिन में तू ए पर सोया। अच्छा। हाँ, पौड़िया। ठीक। और रात में चलाक ए पौड़िया सोया। चलो, ठीक है। ठीक है। समझ लिहा? हाँ, हाँ, ठीक है। सहमत है? हाँ, सहमत है। चला, ठीक है। और एक ठी मोबाइलिया बा अभी। मोबाइल है? हाँ, एका मैं दादा खरीदे रहे। हाँ। हाँ। चला, ठीक है, दादा खरीदे हैं। तो एका कैसे करबे? एहू का आधा आधा होए के चाही ना। एहमा आधा कइ देबे तो बेकार होइ जाई, फोनो ना आई जाई। कैसे करबे? कहाँ ऐसे हो? तू का हम बतावत ही, एमा जब तक रिचार्ज रहे तब तक चलाक एका चलाई। जब रिचार्ज एमा खतम होइ जाई, डाटा वाटा ना रहे, तो तू चलाए। ठीक है? चला ठीक है। ठीक है। ठीक है। घर का कागजवा, घर का, घर लंबरदारी कागजवा आटे घर का। अच्छा। हाँ। लाओ। एमा 1/2 लागे। 1/2 लागे, हाँ। हाँ। चला ठीक है। हाँ। तो एका फिर आधा आधा कइ देत ही। हाँ, आधा आधा कइ। हाँ? हाँ। No, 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 no. ले। ले तू। अब लड़ाई झगड़ा ना करे दुइनो जने, ठीक है? ठीक है। कौनो मारपीट कर ले, लड़ाई ना कर। नाहीं कौनो दिक्कत होए तो बताया फिर। ठीक है। ठीक है, चलते, चलते फिर, हैं? ठीक है, ठीक है। चला ठीक। तो हेलो भैया, नमस्कार। आप सब लोग ठीक हैं? उम्मीद करते ही भाई आप सब जने एकदम ठीक होबा। और भैया हमार वीडियो आप सबका कैसे लागत है यूपी बिहार वाले? भैया अगर अच्छी लागत हो तो यार भैया तनी के चैनलवा लाइक और सब्सक्राइब कर दिया यार। भैया कहाँ बा हमार चैनल हो? यही कहतिया है, यही कहतिया देखा। या बा या। हुआँ कहाँ लुकवाए पड़ा है यार, चैनलवा बगलिए रखा है, तो देखिए सब भैया, यह बा चैनल देखा, यह बा चैनलवा भैया, और सबने सब्सक्राइब कर लिया, और भैया बेल आइकन घंटी जरूर दबाया, हमारे सब वीडियो जरूर देखे भैया।